का यार? हाँ भैया। बड़े आराम से बैठा है। हाँ, का बताई? यार, खाद नहीं मिलत है भाई साहब। गए यार, कोनो दुकान पे खादे नहीं, गोदामों पे नहीं मिल पावत यार, बड़ी दिक्कत बा। हाँ यार भैया, हम 3-4 दिन पहलवा लिया के रखे रहे दुई बोरी। अरे यार, तो एकाध बोरी एक्स्ट्रा हो, दे दे यार। अरे यार, लागत रही हर साल तीन चार बोरी, पर दुइये बोरी पाए। अब हमहू हेरत है, कहूँ मिलती नहीं है। कहाँ रखे खदिया? अरे उ दे मौसिया आई हैं हमरे। हाँ। उन्हें छिटवावत है खेतवा में। छीटत है? हाँ। हाँ। उन्हें छीटत है। दे, अब आए रहन, हमके छीट दे मौसिये। अरे यार, खादे उद नहीं मिलत यार, ये साला बड़ी समस्या है यार, कैसे होई? हाँ, कई कई जगह गए। अरे यार भैया। हाँ। लगत है मौसिये दूसरे खेतवा में छीटत है, हमरे में नहीं छीटत है। आओ चला देखी तो। हाँ? आओ चली देखी, दूसरे खेतवा में जना छीट अरे देता है। यार। अरे मौसिया, रुका रहा, रुका रहा। कौने खेतवा में तू छीटत है खदिया? अरे का भा? अरे मौसिया, अपन खेत ना है, अपन वाला रहा ना। अरे यार, तुहिन तो कहा कि जा बड़के खेतवा में छीट दे। अरे मौसिया, कहत रहे तोका, बड़का खेतवा तू आटे ना। अरे यार, एक बोरिया खाद पूरा छीट डाए बेटवा हमें। एक बोरिया खाद पूरा दूसरे खेत में छीट डाया। ले। 400 रुपया बोरी खाद मिलत के, वो कहूँ हेरे नहीं मिलत के, दुई बोरी खाद कहूँ से हेर के लिया रे मौसिया। अब का बताई, तू एक बोरिया खाद हम छीट डाया। अरे। और खेतवा में कैसे होई? अरे वो दूसरे खेत में छीट डायन। वो दूसरे खेत में छीट डाया, बता। हमका कहन जाओ, यहाँ लुइया बगलिया है। अरे मौसिया, लुइया बगलिया तोका बता रहे, बड़के में छीटे चाहिए ना। तोका पूछे चाहिए ना। नहीं तो उपाय नहीं भैन, एक तो रिश्तेदार से कामो करवावत है, कहन जा मौसिया छीट दे, अपना घूमत है। ले अब बतावा भैया, हेरे मिलत नहीं है खाद, मौसिया आन के हम छीट दे, अब पूरा नाश कर दे। उनका का ले जा, वो छीटबा को देता, उनका ले जा छीटे। पहले दूसरे खेत में छीट दे। जा। जा, जो नुकसान करेगा। चला भैया, तनी चली बताई, हुआं देखी एक आध बोरी और ले आई, पहुँचाई दे। अरे यार, एक बोरी खदिया महू खोज दे दे भाई साहब। अरे भैया, चला देखी, पहले बताई।